देखी बूढ़ा कत्तो लौकत त ना हइन। चली बूढ़ा का गोहरिया चोरा ले जाई, हमरे इहाँ लकड़ी ना ह। एक गोहरिया ले लेई बूढ़ा का चोरा के। कत्तो लौकत त ना हइन देखे में। कौन परदवा खोले हमार? हाँ? गोहरिया रोज कम हो जाला, परदवा कुल गोहरिया ले जानी त खोल खोल जानी का? कौन है रे? हाँ, घरे का कि बहरे का? अरे, का बुढ़ा नाहीं त तारा पता कहो बहिनी, तोहई हमार गोहरिया रोज ढोके ले जालू? हाँ? हम कहिला कि हमार गोहरिया कैसन कम हो जाला, आ कबो देखब त मजे क मरचा सरचा आई त मरचवो हरदिया निकाले जालू धीरे से। हाँ, तोहरे समझ में कुछ आवत ह? करे गोहरी चोटिनिया, रोज हमार गोहरिया ढो ढो उठा ले जाली, त हम कहिला कि कैसन गोहरिया हमार कम हो जाती है। हाँ, न आल एक बखत से त न देखी, लेके ऐसे रोज ले जाती। तेरा पतोहिया से पूछ के लिए बुढ़ा। हम चलत ही पतोहिया से पूछिला ना। हाँ, चला पूछ ला, हम पूछ के लिए, हम चला। से थोड़ा ना आई है। चला, हम चलत ही पतोहिया से पूछे। चला देखी, पतोहिया मलकिन है कि हम मलकिन है? चला, तू ऐसा गोहरी, इतना महंग का गोहरी हम खरीद खरीद धैले है ला, तो तू अथुआ उठा ले जाती हो। चला, हम पतोहू से पूछत है। चला, हम चलत ही पूछत है ना। रोज आई खुसुर फुसुर, फुसुर फुसुर बतियाई। कहिला का बतियावला हमरे पतोहिया किहन आइ के, तन गोहरिये देखत ही तो निकालत है। अरे बुढ़ा, एक दिना पूछले रहे तोरे पतोहिया से, गोहरी इन्हन हमरे ना रहल है, इसमें ना हला त तैसा ले लेली है। कैसे ले लेलू बहिनी? हम घरे का मालकिन, हम्मा तो ना बतावे के। कहत रही ना, तोरे पतोहिया से पूछले रहे। पतोहिया कौनी ओर है? अबे हम खुद जिया खिला सब सामान देवे वाला। काहे, पतो ना दे सकती? पतो कैसे दे देंगे बहिनी? कबो कम हो जाई तो हम दे देबा। तोहरी मतिन हमार पतो ना है, बिना कहले कैसे दे देंगे अपने मनवा? हाँ? कहो, कि तोहरी के ना आवेला, बैठल है, उठल है, फुसुर फुसुर बतिया होयल है, तो तू एके गोहरी लियावे करे, लुक जा, हमार बूढ़ा ना है, निकाल ला खाती। नहीं, हम तो ना कहले रहली। ई कहत है कि तोहरी बूढ़ा से, पतोहिया से पूछले रहली है। का बहिनी, ओई दिनवा ना कहले रहलू कि हमार अम्मा जाना ना पावन, ले ले हा जाके वही घरवा हाला। हाँ? ला बहिनी, और गोहरी ले ला। हाँ बहिनी, दे दा गोहरी हमार। ले ला जावे, करा फुलत को हाथ हाउ लगे, हाँ, हाँ, चट्टिन बना देलू लोगन हमार। चट्टिन न बना दे, वो हमसे मंगले हो, दू चार गोहरी तुझे बेसी तोहा दे देले होई, तो तू फुसुर फुसुर पतोहू से मिलके जालू, आवलू, लिया आवलू। एक दिना कहले रहे कि बट्टी चोखा बनावा के हला हमरे घरवा, दे दे तई आई चार ठे गोहरी, तो कहले रहनी कि आया वो घर में हवाला ले ले है। वो कहले रहलू? तब हम निकाल के लेके आए तो ना गइनी है, जब हम निकाल के लेके आए तब गइनी है। अरे तो बहिनी घेर के लेके आइली है का? ये लेके आइली तो तोरे घरे पटक के लेके आई है। अच्छा जा, चले गई, लेकिन का अब भी ले आ। जा। अरे बुढ़िया से का लगल बहिनी, तू के चोरी से कले रहले हो कि ना? अरे बहिनी, पता नहीं कहाँ से टपक पड़नी, का जानी उधर घेरलका उरलका में रहनी है, का जानी। हम तो देखबा ना कैली, हम तो चारों ओरी देख के हम कहली कि वो हमके चोरी से कले तो हम वसही जाके ले लेई। हमके का मालूम के टपक पड़ियन, वही में रहनी है, लगत है कुछ करत रहनी है। का करत, तब हमार नाम लेवे लगलू हो कि तोहार पतो लेवे कले? अरे बहिनी, जब हमके बार बार चोटिन बनावत है, तो हम कहा न देई? हमके चोटिन बनावत रहनी, हरे चोटिनिया निकल। तो तोके चारों ओरी देख के तब न जाए के चाहिए। देखली हम लौकनी ना है। उ रहल यहाँ बुरताले घेरलका में। हाँ, वही में रहनी, हम वो मत गइली ना देखा। गइली निकाला, जैसा दू ठे निकालली, तैसा आ गइली हम। चोटिनिया, चोटिनिया कहत बाइन, हम कह देली कि तार पतोहिया से तो पूछ गइली। आज तोरा बिट्टू लेके आ, हम हमरे घरे तो हमने का राज चलला। हमार बूढ़ा कहनी कि तोहई मलकिन हऊ, तोहई लोगन। आ तोहरे घरे बहिनी? हमरे घरे हमार बूढ़ा मलकिन है। हमारी मलकिन ना है। हाँ? तो बूढ़ा से पूछ ले चाहिए ना। इतना पाँच वाला ले आ, तो बड़का तोहा वाला। बतावक चाहत रहे बहिनी कि हमार बूढ़ा मलकिन है, जब तो देखलू पूछ ले। तो पूछक चाहिए ना, जब देख लेनी। हमके का पता कि सच्चो हमने घरे राज चलला, हमने सोची कि वैसे ही तोहू लोगन होबू। कैसन हईन बहिनी तोहर बूढ़ा? हमार बूढ़ा अगर दे दा ना, छोरियो से तो लगनी बोले, बड़ी झगड़ा करे। बड़ी झगड़ा हुई का बहिनी? लाठी तोड़ देगा। जा, अच्छा, गोहरिया ले ले, तब ले ले, चल ले, नहीं, अब चार ठे बात सुनाई देबा। अच्छा, तनी चार ठे आलू प्याज दे दे तू बहिनी। ए बहिनी, तनी चार ठे आलू प्याज दे दे तू, चार ठे मरचा दे दे तू। आज के दिन काम चल जात, तनी दे दे तू। लगा तो तू हमार घर छोड़वाए के तब मनबू। नहीं बहिनी, हम देखत ही तोरा बुढ़ा के कत्तो लौकत हइन कि नहीं। जा, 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 भंते ले ले, जा, जा, जा। पर मरिया तो हम नहीं जानी। जा, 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 ले ले। दा बहिनी, एक ठे बकरिया तहार ले ले जाई। बड़ी नीक लगत है इनकर की हो। देखा, उ खसिया, खसिया मत ले हा। खसिया ना लेवे जाए तो बकरिया जियाई, पालब ला तो ई बच्चा दे। ऐसे बाल बड़ी। ओके का करे ले जाबो, ठाट रही हो सही। ओके बेच लेबू तो पैसा पा जइबू। एके ले जाते से हमार बाल बढ़ी। एके ले जाई।